का रे अम्मा, इतनी जून होई गए, अबे ये दुइनो का करत यहाँ आए, का करत यहाँ इतने बेर से बैठा ही दू भाई? इनके सबके तिनको भय हुआ खबर नहीं रहते कि ड्यूटी उटी जाए के समय हुआ है, नाश्ता पानी दई दिए। अरे बेटवा, का बताई, का बताई अब हम, हमार खुदे नहीं सुनती है दुइनो। अपने मनपसंद के हम बियाह कइके बहुत पछताइत है, तो ये दुइनो नहीं रहते ना तो हमार और एक्को नहीं सुनती। यही तिना बैठी निहारा करित बिलार हस, गोहरावा करित, एक्को सुनती नहीं। अरे लावत जा पानी वानी, कब से मांगित है, एक्को लइके निखरती नहीं, लइके निखरत यहाँ के आई चूल्हा उल्हा फोर दी। अरे हने लिया, लिया पिया पानी। टिफिन उफिन भरत रहिन, हम कहीं ड्यूटी जाए जून हुआ है, वही भरे लागिन, वही में नहीं सुनिन। अब पानी लइके निसरी है इतनी बियर मा, अब पानी लइके निसरी है, अब हम ना पियब पानी वानी। इनके सबके वही नैहरे से फोन आए जात है, तो फोने में लाग जात ही, वही भौजाई महतारी से बतलाए मा, फिर ससुरे के हाल खबर के इनके सबके सुध तिनको भय नहीं रहते कि कौनो धंधा रोजगार है ससुरे में कि नहीं है, वही बतकच्चर मा लाग जात ही, न जनी कहाँ पंचायत शुरू हुआ थे। अरे का भई, का भई, काहे ताई गिलासवा बहाए देहा, हैं? काहे ताई गिलास बहाए देहा? पनिया तो मांगत रहे अबे तक का, अबे तक का तुम्हार हल्ला मचाए रहा, पानी पीबे, पानी पीबे, और जब पानी आवत पनिया काहे ताई बहाए देहा? भौजी तू न बोला बीचन, तबे भले रहबू। हाँ, हम बताए दीत है, तू का सबका न बोले जितने ना उतने फायदा उठावत हू न बोले के, अपने मन के होई गया है सबके हू। अरे तोहरे सबने के टिफिनवा उफिनवा भरे में हम सबे लाग रहिन है, का हुआ केहू और के कौनो टहल थोरो करत रहिन है? प्रिंसी के टिफिन भरिन तो हर सब केहू के भरिन, पनिया मांगत रहा, नहीं सुनिन, अच्छा केहू मिला तब लइके आइन तो पी लिए, त काहे ताई बहाए देहा? देखू अम्मा, देखू इनके सबके जबान कितनी तेज होई गया है, खचर खचर जवाब दिया थी, तिनको भय शांत नहीं रह सकती। अरे बेटवा, हम का बताई, हम का देखी, हमें खुदे एक्को नहीं सेटती। तू सब केहू वहाँ तो इतना बोलत है, जब नहीं रहते तब पूछा कितना बोलत ही। अच्छा, तब हमरे समझ में आवा, अपने अपने मन के होई गए हैं। हम जौनी तिना कही था, वही तिना टहल हुए के चाही। जौन अम्मा कही दिए, तौने हुए, हम बताए दीत है। हाँ, केहू अपने मन के करिस तो वही नैहरे में छोड़ियो, वह दू जनी के रही अपने नैहरे में, हम बताए दीत है। हाँ, और छोटकऊ कहाँ गए? वो बहुत घूमा करत ही। अम्मा, छोटकऊ कहाँ गए? का जानी बेटवा, हम नहीं जानी छोटकऊ कहाँ गए, हम केहू के नहीं जानी रे। यही सबके उमार बढ़ाए हैं उन्हों का। दई दिया थी खाए, खाए लिए थी, सारा दिन घूमत ही। इतना बड़ा हो गए, कौनो धंधा रोजगार है नहीं, भाई के साथे जाए और कुछ सिखाए काम धंधा। मुला की बियाहे लायक हो गए है, शादी बियाह करे का है, कौनो धंधा रोजगार नहीं सीख लेते। अरे अम्मा, अब हम सबे का जानी कहाँ गए। यही कहत रहे हैं कि मैच खेले भौजी जाबे और खाए के बनगा हुए दई देत भाई, हम तो खाए के दई दी ना, खाए पे ही और अपन निसर गए हैं। और अब हमें सबका का पता कि कहाँ है, मैच देखे गा है, खेले गा है। अब हमसे सबसे यही बताए गए हैं मैच खेले जाए का। अच्छा, अच्छा, चला ठीक है, ठीक है। अब ज्यादा केहू जनी हियाँ बकतही न करा, जाए, जाए, अपन काम करत जा। और जवन टिफिन उफिन भरे हलावा दिया, लई जाई। ड्यूटी जाए का है कि नहीं जाए का है? कबो समय कोनो चीजें नहीं रेडी करे रहती। अम्मा, हम कहित है, छोटकउआ बहुत घूमे लागे, और छोटकऊ के नीके तिना देख के एक ठी लड़की का उन्हों के बियाह शादी कई दिए, तो फिर अपन काम धंधा उनके करे के मन कहे। और अबेन खर्चा पानी हमहिन दू मिला दई दी थे, और अपन खर्चा पानी चलावत ही, घूमत ही, और कौनो काम धंधा करे के कहे ना, इतना बड़ा के होइगा है। हाँ, हाँ बेटा, वही हमहू सोचित है, हमहू सोचित है छोटकउआ के बियाह कई देते और छुट्टी मिलते तुहू दू मिला का। अच्छा अम्मा, जाई देखी, अबे एको टिफिन उफिन लइके निसरी नहीं, जाई लई ली, जाई, अब ये सब दी है ना हमरे हाथे मा। हाँ भैया, अब घर के शासन थोर करियर करे के परे, सब अपने मन के होई जात यहाँ, एको हमारे सबके सुनती नहीं, हमारे सबके एको बात सुनती नहीं, चाहे जितना हम सब बिगड़ी थे, एको फर्क नहीं पड़ते। अब शासन कड़क करे के परे घर के, हम बताए दीत है। अच्छा चला चली, बियर हुआ है ड्यूटी, मुला बे टिफिन लइके एको आई ना, चला लाई लीन जाए रसोइये से तो फिर चला जाए। अब की हमार फेवरेट पतोहिया आई है, हम अब की गए रहिन ही तो बढ़िया से देखिन ही। हम कहिन पतोहिया तनिक उठ के यह कहती चल, वह कहती चल, एक कदम पूरब चल, एक कदम पच्छू चल। यही तिना हम देख वख के लइके आई यही। अब की एके बड़की मंझली तरह हमार पतुआ ना निकरे, हमें विश्वास है पूरा। अब भाई का जनी चटकीला, उ तो वही परइन से पता लागे का सकिया है। चला अच्छा, जवन करे का है करा, जल्दी लाई चला अंदर वंदर। अरे देखू तू चंपा, देखू, सब पतोहियन से अबकी हमार पतोहिया अलग गया है। देख लहू तू, हम अबकी देख सुन के लाइन बढ़िया से, इनका सबका तो वैसे लेके चली आई है, मुला अबकी देख सुन के चलाए फिराए के बुलाए बतलाए के लाइन है। अरे तो अम्मा, हम्मा सम्मा कवन कमी है जवन जबे देखे तबे कहा करत हो? हमरे सबके अंदरवा कवन कमी है, कवन टहलिया नहीं करीत हम सबे? कवन कमी बताई तुहमा, कवन कमी बताई? चला अच्छा अबे जवन करे का है तवन करत बताई हम। जिज्जी कहित है, आग वाग बार दीन गा है, अबे छोटका उठी नहीं, जाई जगाए दी का? नहीं बहिन देखिए अम्मा, आओ सब केहू देखिए घर तो बहुत बरबराई है, जैसा हमका बरबरा थी वही तरह बेचारी छोटके जीव से ये सब आउतस लाग जइहैं। जाई कहा थोड़ा जगाए दी। हाँ, हाँ, मंझला तू सही कहत या, जा जगाए दिया, जा कह दिया कि उठे, नहाए वहाए के धोती नीक नीक पहिन लिए, नहीं वही अम्मा देखिहैं बरबराए लगिहैं कि अबे कौन जून यहाँ सोवे की। और आपन हियाँ अपन सोवत वोवत रही होइहैं भाई दिन चढ़े ताई, तो हियों सोवत यहाँ मुला कि का करे, कहे जा जगा दिया जाए के। अरे बड़ी जिज्जी, खाना बनावे लागियो का? हमें जगउबो न भये, हम अपने के देर तक सोवत रहिन, हिहूँ सोवत रह गइन। चला अच्छा, बनवा दिहा, कौनो बात नहीं, अब मुला बनवे के जरूरत नहीं है। देखो मंझला, छोटका होते हमका सबका कहा कि यहाँ बनवे के जरूरत नहीं है। अरे छोटका, बनवे तो परबे करे, बनवे तो परबे करे भाई, हम सब तो नवो बनवोबे तबो अम्मा ना मनिहैं। चला अच्छा, तनी बेर आई यहाँ सुताए लिया भाई, अबे तू कुछ दिन ना बनवा, अबे हमका सबका बनवाई दिया, और फिर तुमका सबका बनवाइन का है। का रे, अबे खाए के नहीं बना का? आए, कत्ती बेर से निहारत ही बैठा, अबे खाए के नहीं बना? कबे बने के दियत जात जाबू? आए, एक ही डंडा निवासे के बरी, एक ही डंडा निवासे के बरे, रोजे परे वही तो सब मिला के सुध खबर हुवस रहा है। आए, केहू के हुवस नहीं रहती, सब मिला अपने अपने मन के होई गया है। एको मिला अब हमका सबका खाए के नहीं बने के दे पाऊ तू। अरे, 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 सेजल के पापा, बनाई त है, बनाई त है, तनी के बियर होई गे। यही आज सब कहूँ भाई शादी ब्याह घर रहा है, और वही सब समेटा जात रहा, इतना फैलाव फैला रहा, वही में होई गे बियर, बनाई त है, तनी बियर निहार लिया और। हम नहीं जाइत, हमका फटाक से खाना बनाई के दिया, हाँ, नहीं वही उठाऊ मंगरी सबके परई लागी। अरे बड़कई जिज्जी, ई के आए हैं? अरे छोटका, तोहरे जियठ हही, जियठ भाई, तू यहू नहीं जानतू के आए हैं? छोटका तोहरे जियठ हही भाई, चला यहीं बनाई खवावे का है तुहका सबका। जिज्जी, उ बात तो ठीक है आए, मुला कि ये सब केहू इतना बिगड़त काहे ताई है? घर के सब मेहररुए इतनी टहल करत ही, तबो काहे ले इतना हुकुम चलाए रहत ही है? हमरे होते हुए इतना ना हुए, हम बताए देता है पहले। हाँ बे, हमका केहू जानते नहीं, हम सब नियम कानून बदल देवे हाँ घर के। अरे छोटका, शांत रहा, शांत रहा, अबे काल्हि चली आवत यहाँ। तू अब घर के बीच में नवे बोला तबे अबे भले रही। हाँ नहीं बहिन, तू सब केहू सुनावे लगी है। जिज्जी, तू सब केहू डेरात हुई, एक टाइम सब केहू सुनौबे करत ही, मरबे पीटब करत ही। अब देखो हम कोई तो चलाइत शासन। केका आए के बहुत तेज भूख लागी है, आवे खाए के मांगे तो हम बताई थे अब। अरे प्रीति, कब उठियो? हम तो जनबे नहीं भइन, देखिन तू रहबे नहीं भइउ, हम कहिन कि आपन बताए दी कि भौजी हरी जहाँ खाए पिए के बनवा दिया है वहीं जा, और तू आइन गई पहले। ठीक है, ठीक है, बस, बस, ज्यादा नहीं, ज्यादा नहीं। चला अच्छा, कहाँ जात हा तू? कहूँ नहीं जात ही, कहाँ जाई बतावा, जौन करे के हुए। 5 मिनट रुका बहिन, तोका बताई है का करे का है। बड़की जिज्जी इधर आवा, मंझला इधर आवा तो हम बताई फटाक से। अरे, अरे छोटका, किधर आई, कहाँ आई? हैं? खाए के बनवे कहा, देखो बहिन ना, जेठ जी का कितना बरबराए के गए हैं। लाओ जल्दी जल्दी बनाई ली, और कहाँ हमका बोलावत यहाँ। जिज्जी तू परेशान ना हुआ बिल्कुल भी, हम बताई रहे ना, तू का इधर कही रहे आवे के ना, तू इधर आवत बताई हम। जा चूल्हा लगे जाके बैठा, और बढ़िया पूरी सब्जी सब कुछ बनाए रेडी करा फटाक से घर वाले के बरे का। और ना बनाए पावत हो तो बुलाए लावा अपने भाइयों का दोनों, वो दोनों बनवावे। अरे छोटका, ई का बात करत यहाँ है? अरे वहीं घरा सब देख लिए, वहीं ससुइया देखे त कतना बरबराए गरियाए हैं। कहे कि मनई से खाना बनवावत यहाँ अपने अपने, यही दिना बरबराए। दोनों मिला डेरा ना, हम अब आही, अब केहू कुछ कहा के हिम्मत नहीं है। तू बे का हमका ताकत है, बैठते नहीं। और जल्दी जल्दी सब्जी उब्जी काट के चढ़ावा छौंका, पूड़ी उड़ी छाना। ठीक भाई, ठीक है, कहत यहाँ बनौबे, बनौबे। भौजी, चला वही कहती बैठा तू दो मिला, हम बनवत ही खाए का। आज हम सबका बनौबे खवौबे। अरे देवर जी, भाई हमके आदत जानते हैं कि नहीं जानते? अब वहीं देख लीहे तो का कही हैं कि कैसे बनवावत हैं खाए का। भाई हमहू सबका बिगड़ी है, तुहू बिगड़ा जावा। समझावा तनी कुछ इनका प्रीति का, समझत नहीं है, अबे ये घर के नियम कायदा नहीं जानती। अरे भौजी, अब हम कुछ नहीं कह सकित भाई, अब ये जवन कहा दिया है हमहू के माने के परी। अब हम तो करबे करबे, बाकी तू सब केहू जानत जा। देख लिया, अब देवरो जी वही दिना बतलाए लागे छोटकई कइती, और अब वही नहीं है, बरबराई है, सबई मिला बिगड़ा जावा, हम सब तो जवन बिगड़ी जाबे जाबे करबे, वही छोटको बिगड़ी जाई है। जिज्जी, तू सब केहू बिना फर्जी में परेशान है, जो कही तही यही कइती बैठा, उन्हों डिस्टर्ब करत यहा, वो जल्दी जल्दी अपन हाथ चलावे, यही कइती आवा। आई है जे केहू हम बतलावे, तू दो मिला कुछ न बोली, शांति से बैठी रही बस। चला ठीक है, जवन कहत यह करबे, जवन जे बरबराए तुहूँ सुनी, हमहूँ सुनबे। हाथ जल्दी जल्दी चले, धीरे धीरे नहीं, फटाक से बनवा, हमरे भूख लागी है बहुत तेज की। खाना रेडी होई गा है, सब केहू खाए के लिए तैयार होत जा। हमहीं परसी खवाए, सब केहू परसत खवावत जाबो, जवन तू सब केहू कहबो वही भाई होई। अरे देवर जी, हम तो जानता ही नहीं रही तू ई कलाकार है, यही तीना खाना बनाई लिया था। तू तो भाई बड़ा बढ़िया बढ़िया चीज बनाई यहाँ। अरे देवर जी, देख के तो मुँह में पानी आवत है। अच्छा, तू बैबिया जा, हम सब परस दीत है और सब केहू के बुला लिया, केहू जाने ना पावे, केहू जाने ना पावे कि के बनाइस। नहीं बहिन, बहुत देखा महाभारत हो जाए यही ठाई। सही बात कहत यह जिज्जी, तू देखत यह, देखत यह खीर, सब्जी, पूड़ी, तहरी वाला चाउर, अरे मोरे माई रे माई, कचौरी, सब कुछ रच गढ़ के धाई देहे देवर जी। तौ यही दिना काश और इनके दुइनो भाई होते तो कतना बढ़िया रहते, घर मा कबहूँ कलेसै ना होती। कहाँ निकलत है रसोइया के बाहर, है? रसोइया के बाहर निकले के जरूरत नहीं है, सबका पहिले परसा खवावा। और दुइनो भाई कहि देहा काल उनके एक जने की ड्यूटी है, परो एक जने की ड्यूटी है। अब रोज यही दिना तू तीनों मिला एक एक रोज रोज बनउब्या खाए के, समझा? एक जूनी बनउबे, एक जूनी हम सबे बनउबे, तो भले रहे, सब जने ठंडा पड़ जाबा। बहुत ज्यादा चढ़ी है ना खवाए पियाए के नशा, हैं? जित्ते कहा सबके सुने, उत्ते बरा रहा थी। अब हम आइ गए ही, अब केहू ना यही दिना करी, जौन इतना अबे तक होत रहा है। का रे, अबे बना नहीं का है? अबे बना नहीं? ई का हम देखित है? ई का होत है? का रे छोटकउआ, रसोई में का करत ही? हैं? रसोई में का करत ही? ये तीनों का करत ही हैं? का करत हैं का रसोइया में? खाए के बनवत हैं और का करत हैं? इधर हमसे बतला। खाए के बनवत है, हैं? खाए के बनवत है? का रे, मेहररुअन वाला काम करे लागे का है? मेहररुअन वाला काम करे लागे? खाए के बनवे के बरे मेहररुए नहीं है का? भैया, का हुआ, खाए के बनवे से मेहररुए वाला काम होइ जाए का है? आखिर खाए का मनई नहीं बनाए सकती? मेहररुए जरूरी है बनाए, चाहे जे चाहे जौन काम करे, जरूरी है कौनो काम मा मेहररुअन के नाम लिखा है? देखा, देखा, यह गुलाम का देखा बे, काल्हि बियाह होई के आवत हैं, हैं? आज खाए पिए के बनवे में लाग गए। अबे तक तो ना कहीं कबो की बनाई ली, हैं? अब नियम कानून बदल दियत है हमें लागत घर की, हैं? मेहररुए ऐसे बढ़ी रही और बढ़ावा दियत है यहीं। सब केहू शांत रहा। का हुआ, खाए पिए के बनाई ली त कौन नियम कानून बदल जात है? आखिर का हुआ, हम सबे नहीं कबो बनाई सकित? यहू सबे तो आखिर मनई ही, बेचारिन रोज करत ही। देखत है, देखत है छोटकउआ, देखत है एका छोटका एका, देखत मंझिल के, हैं? कौन इतना होइ जात है? जोरू के गुलाम होइ गा है। सब केहू शांति से, अबे पूरा खाना नहीं तैयार भा है, लग जा, हम बताए दीत है। जीजी तो दो मिला इधर चल के बैठत बताई हम, ये दो मिला बनवाए और सबका परसे खात, तो दो मिला पहले खात बताई हम। कल से हम बताए दीत है, आज ये बनाए, अब कल मंझिले जने बनाई है, परो बड़के जने बनाई है खाए का। हाँ। देखत है, देखत मंझिले, हैं? हमहू सबका बतावत यह है, हमहू सबका बतावत यह है। का कइ लेबे ना बनउबे तो, हैं? ना बनउबे, का कइ लेबे? हम सब यह नहीं यही कि मेहररुअन के टहल करी। काल के चली आवत यह है, कौन इतना कटर कटर जबान लड़ावत यह है, यही इतना जवन और मेहररुए हैं घरे मा, यही सब हमसे सबसे कबो नहीं बोली। हाँ, कबो हमें सबके सामने आँखी नहीं ऊपर करी। जवन है कि काल काल के चली आवत यह है, कौन इतना हमें सबके सामने जबान लड़ावत यह है, कहाँ गए अम्मा? कहिस तो कि खूब नीक देख के पतुआ लउबे, देखे कौन इतना के है, कौन करम करे है तोहरे बेटवा, ओके बेटवा के। कौनो करम नहीं करे, हमार दिमाग ना खराब करा। कहाँ गई बुढ़च्चा? बुला लिया उन्हों का, उन्हों को बुला लिया, मऊ बनवावे, ज्यादा सुधियान हुए तो। या का आवा रे, हम देखित है, या का आवा देखित है? का रे छोटकौना, ई का आवा करत है? अरे अम्मा, का देखत या, पूछा, पूछा अपने नइकई पतुआ से जौन लइके आई है, कहू बड़ी बढ़िया आपकी पतुआ देख के लइके अउबे। लगाए है छोटकौआ खाए के बनवे मा। और हमहू सबका कहत या काल हमार ड्यूटी आए और बिहान परव कह के आए, मंझिल कहे के। यही दिना अब रोज हम सब बनउबे खाउबे, ये सब केहू बैठ बैठ के खइहैं। देख लिया अम्मा। अरे दादा रे दादा, कह रे, कह रे छोटकौआ सही बात है, कह रे छोटकी, हैं? हमरे बेटौना के बनवे खवावे में लगाए हस। काहे अम्मा, का हुआ, कौनो नई बात यह है का? सब बनउबे करत ही, हमरे सबके हियाँ सब बनवत रहे, हियाँ ना बनाई है, हियाँ हम बनाऊ, केहू बनाऊ खवाऊ। हे छोटकौआ, यही दिना तो करबे हम नहीं जानत ही, नहीं तोहार ब्याह बर हम कुछ ना करी। हाँ रे तो, औते से मेहरारू के बदल गवा। का रे बड़की मंझली, हैं? तोरे सबके कुछ समझ में नहीं आउती, छोटकी के समझाए नहीं पाई, हैं? छोटकी के समझाए नहीं पाई, खाए के बनाए में लगाए है छोटकौआ का। अरे सासू अम्मा, हम तो बहुते समझाइन है छोटका, हमका सबका यक्कैती कइ दिही तो हम का करी, हम का करी, हम ही सब खाए के बनवत रही, नहीं ले आए के लगाए दी छोटकऊ का। अच्छा, अब हम फालतू के बात नहीं सुना चाहित, बन गा है खाना, और जिज्जी और मंझिलकई जिज्जी, चला उधर बैठा, परसाए खा, और ये सब केहू बाद में खइहैं। और आज से नियम बदल गा है, पहले बताए दी था, आज ये खाना बनाए, कल मंझिलई जने बनइहैं, परो बड़कई जने बनइहैं, और फिर ओके आवे वाले दिन पे फिर यही बनइहैं खाना। हम बताए दी था बस, शांति सब केहू खाए पिए, आराम से रहें, और नहीं ना करत हुआ तो हमहू बताई हम का करबे। हाँ बतावा, का करबू, का करबू? जिज्जी, मंझिला, दोनों मिला उठा, चला बैग उठावा, अपने अपने नैहरे चला, हियाँ इनका सबका बनावे खाए दिया, करे दिया, देखा कसक करत ही। अरे नाही रे, नाही रे, नाही पतुआ, छोटकी पतुआ नाही, यही ना, ना कर, जवन कहत तवन कीन जाए, तू सब चली जाबू तो आखिर ये घरा कैसे चले, हैं, घरा कैसे चले? जा, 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 मंझिले जने, बड़के जने, जा, बनवा लिया, परस दिया इनका सबका खाए पिए। ठीक है, ठीक है, हम सब ले ली ना, अम्मा को दिया, अम्मा खाए, और तू तीनों मिला बाद में खाया। सान लिया और आटा कम होई गए हुए पूरी तो, नहीं बही का खात जाबा तू सब, सान लिया आटा, पूरी उड़ी छान लिया दूसर। ठीक है, ठीक है मालकिन, जवन कहबू तवन कीन जाए, सानीत है, सान लीत है। तब तक जौन बर्तन खनिहाए गा हुआ, तब तक एक मिले लग जा बर्तन मांज डावा, जौन गेहूं चाउर पछोरे पे पछोर बनाई लिया। और का हाँ दिन में उठ रहा है, यही करे का है, खाइन पिए बनवाई का है खाली। ठीक है, ठीक है, परेशान ना हुआ, सब कुछ होइ जाए, सब कुछ होइ जाए, सब केहू खात पियत जा। छोटका भी एकदम से घर के नियम कानून कायदा बदल दी भाई अउते। अरे मोरे माई माई, हम तो कबो सोचे ना रही यहू दिना करे वाले केहू आ जाए यही घर मा। जिज्जी, नियम कानून तो कबे न बदल गया होते, लेकिन तुमका सब मिला के एक आवाज उठावे के जरूरत रही, केहू मिला कुछ बोलते नहीं रही हो। हमरे सब समझ में आएगा, सब समझ में आएगा। तू काहे के ताई यही दिना करत यह, जवन हम सब हर घंटा चिल्लात रहित यही के ताई आए। चला भाई, ठीक है, ठीक है, समझ में आएगा अब हमरे। तो बहिनी जीजी, अरे देखत गयो, देखत गयो, हमरे छोटका कौनी दिना करे हमरे घरे मा। अउते नियम कानून कायदा सबे बदल दिही। आए, चला भाई, ठीक है, कुछ दिन यहू सबके बनवे खा, हमहू सबे तनिक ये से मजे से बैठ के खाई। अबे तक का यक्को मिनट लेट होइ जाए तो भरा गिलास पटक दियत रहे हैं सबके। अब छोटके सही करे हैं सबका। तो भाई, अब सामने मिला है बना बनावा बढ़िया सब्जी पूड़ी, लावा खाई। तो बहिनी जीजी हरी बताई जरूर कि वीडियो कैसा लग। वीडियो नीक लाग हो वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुंच जाए। तब तक के लिए सबसे राम राम, प्रणाम।